लिपस्टिक लगा ली, गाढ़ा के नथनी अथनी जौन कुछ पहिने के पहिन ली, खूब सज धज ली। हम जाते अपने झिनकुआ के पापा के लगे, अपने रजऊ के लगे बम्बई जात है खिचड़ी बनावे, मकर संक्रांति रेवड़ी बनावे जाते अपने झिनकू के पापा के लगे। कितना मजा आई, पाँच पाँच मंजिले पर से पतंग उड़ाई हमारे झिनकू के पापा एक साथ में। जनते नाहीं भैया बाबू लोग, कहते जाओ हीरो पलियन से जाओ रे, तो हीरो पलियन से। हाँ? अरे हमारे जिज्जी, कहाँ इतना सज धज के जातू हमारे जिज्जी? ये बैग वैग ले आए, हमको बताइबू जिज्जी। अरे ललका ढेकना बहिनी, हम जात है बम्बई, बम्बई जाते अपने झिनकू के बप्पा के लगे, हाँ, खिचड़ी मनावे की रोहड़ी मकर संक्रांति। हाँ, वही अपने झिनकू के बप्पा के लगे मनाए, बाबा तीन तीन चार चार पाँच पाँच छह छह तल्ला पर से पतंग उड़ाए हमारे झिनकू के बप्पा। हाँ जिज्जी, तो हमहू के लिया चलो हमारे जिज्जी, हमहू के लिया चलो जिज्जी, बम्बई देख ली हमारे जिज्जी, प्लीज जिज्जी, हमहू के लिया चलो, हमरा सब तोहरा साथ है रोहड़ी मनाए खिचड़ी जिज्जी हो। हाँ बड़की जिज्जी, लिया चलो, हमरा दुनो जनी अकेल पड़ जाए जिज्जी, कैसे कैसे बोला बताओ हमारे जिज्जी, का करब, दिला मना नाहीं लागे हमारे जिज्जी हो, लिया चलते हमारे जिज्जी, तोहार गोड़ धरत है। अरे लिया चलब, लिया चलब, लेकिन गोड़ न धरा, जाते के तो जाते हीरो पलियन से, जाते हीरो पलियन से। का गो हमारे जिज्जी, हीरो पलियन से? ई का होता जिज्जी? हम तो पहली बार नाम सुनत हई। अब भग भतरा काटे, जो ना आसमान में वैसे बदरम जो ना हीरो पलियन वैसे उड़ा था। अरे हमारे जिज्जी, हीरो पलियन नाहीं हुए, जहाज बोल जाता, ओका एरोप्लेन बोल जाता, जहाज बोल जाता, हमारे जिज्जी हो। अरे बहिनी, अब का करी, मुँह से निकल जाता हुआ, चाहे जहाज हो, चाहे हीरो पलेन हो, चाहे एरोप्लेन हो। हाँ, नाहीं तो जाए क बाटे वही से उड़ के ऐसे बदरा में। अच्छा ठीक बाटे, जल्दी तैयार होके हवाई अड्डा पे लइके आ, बैग खाए पिए वाला सामान खूब भर ले बच्ची हो। अब का बे बूढ़ा, काहे चेहरा तोहार उतरा बाटे है बूढ़ा? ये अम्मा, हम ज्यादा दिन तक नहीं रहा अम्मा, तू टेंशन ना कर, हमार अम्मा तू रोऊ ना। अरे हमार मोटका दुल्हनिया तू चली जा, तो हम खाना बनवा के बनाई के आई हमार रनिया हो। अरे अम्मा, तू टेंशन ना कर, हम बोल दियब सलनिया उलनिया से बना खिया दियो तू हमार अम्मा। बस 2-4 दिन के बात है अम्मा, ऐसे रहबू तो हम जा नाहीं पाइब अपने सजनवा के लगा। और नहीं हमार पतोह, हम चाहे तो हमार पतोह जहाँ जहाँ खुशी खुशी जा, हमार बच्चा लोग अपन ओर एक मन पसंद के गोझिया गुलगुला पूरी सूरी बनाए है, कचौड़ी उचौड़ी, अब बैग म भर लियो हमार बच्चा, कुल झरम बांधे है। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, भरवल ले अब। जल्दी जाओ, सुखवा फोन कर रहा है, एरोप्लेन में टाइम हो ही जात बाटे। अच्छा ठीक बाटे बड़की जिज्जी, हमरे सब सफर कभी हवाई अड्डे पाए, ठीक है? हाँ, हाँ, हमार बहिनी जा, जा हवाई अड्डे पाऊ। और ये दुल्हन जौन जौन बना के दे बनवरिया के बैठाए के आराम से खियाए दू, ठीक है? कुल चीज, हाँ, खराब ना करू, आ तुहू खाई लू, ठीक है? ठीक बाटे सासू अम्मा, मनो खियाए देब, अपनो खाई लेब, हाँ, मने हमरे होते हुए फेंक बहाए जाई दादा। अच्छा चल चल, अब ज्यादा लिपस्टिक विपस्टिक ना लगाए, जब पहुँचे वाली रहे ना तो वो रहिया में लगाए ले, ना छूट जाए अब्बा कुल। अच्छा ठीक बाटे अम्मा, अपन ख्याल वाल धरू, ठीक है, हम जात हई। अरे ललका ढेकना, मजा आत बा हो, हवाई जहाज में बैठ के उड़े आसमान में, देखो कितना गजब लागत बा हो, बड़ा नीक लागत बाटे। अरे हाँ, हमारे जिज्जी ही नाते, ही नाते तू जहाँ जालू ना तोहरे पिछिया लीत। हाँ, अरे तू नीक नीक जगह जालू, नीक नीक सामान से ना, ही नाते हमरो सब तोहरे पीछे रहिला हमारे जिज्जी हो। आ देखो हमरे सब ड्रेस बड़ा गजब पहिने हई। वहाँ कुल जाब ना, इहे कुल ड्रेसवा ज्यादा मन तरात है, तबे खूबसूरत लागब। और देखना ये साड़ी पहिने बा ना, एके के जल्दी चिन्हबे नहीं करी। हाँ, इस कहन की मॉडल ड्रेस पहले ना है, लेकिन देहाती गवार बढ़िया है, लाल देखना ही हो। फूल जैसे दिलवा के तोड़ देहला, हमर राजा जहजिया से उड़ गइले, हमर सैया जहजिया से उड़ गइले। जा हमारे जीजी, तू जहाजी से उड़त है कि बनवारी भैया हो? अरे हो देखा मोर बड़की जीजी हो, अरे दादा हो देखा जीजी। हाँ? अब कहाँ भरे लड़की, कहाँ भरे दादा, कहाँ है गे तो का? हो देखा जीजी, हमरे मामा घरा देखा दी तल्ला में हुआ, हाँ, हुए, जो लाल लाल रंग है, हाँ, हाँ, व्हाइट व्हाइट, देखा हमारी जीजी, हमरे मामा घरा हुए। हाय रे दादा, अरे जा भतरा काटो, हम तो जानी दादा तोहरे गोड़ा ओड़ा फंस गए और तू गिरे वाली हो। हाय रे बापा, हमरे हार्ट अटैक आ जाता है। माई ने है, ई मेर बात करबू ना तो ढकेल देब, सीधे बताए देत हई। और नाई हमारे जिज्जी, मने हवाई जहाज पे बैठा ही इतना नीक लागत बाटे हमारे जिज्जी, हम ऐसे गिर जा, हमारे बड़े संभाल के बैठे ही हमारे जिज्जी है। लखनऊ की लड़की हूँ मैं तो नखरे दिखाऊंगी, चाहे कर ले लाख कोशिश तेरे झांसे में ना आऊंगी, चाहे कर ले लाख कोशिश तेरे झांसे में ना आऊंगी। लखनऊ की लड़की हूँ मैं, है लखनऊ की लड़की हूँ मैं, नखरे दिखाऊंगी। सही कहू ललका हो। बम्बई की छोरी मैं हूँ, नखरे दिखाऊंगी, बम्बई की छोरी हूँ मैं, नखरे दिखाऊंगी। अरे हमारे जिज्जी बम्बई छोरी नाई हो बेटा, तू जात हो हमारे जिज्जी हो। तो भैया बाबू लोग, आप सबके हैप्पी मकर संक्रांति। और जात है अपना झिनकू के बप्पा के लगे बम्बई ना खिचड़ी मनावे। हम हमारे झिनकू के बप्पा ललका देखना वही खिचड़ी मनाइब, हाँ। और 55 तल्ला पे खड़ी होई के पतंग उड़ाइब हमरा सब, ठीक है भैया बाबू लोग। फिर आई तो फिर आप सबसे मिलब, ठीक है। अब जात है बम्बई फुर्र से हवाई जहाज से।